ठीक है। कहत ही। हाँ। जाई मेहररुआ लिया लाई, जौन आप खेती बाड़ी काम होइ गया है। हाँ। कुछ ना बने खवाए तो। काम तो होइ गया बा। का बताई, का खवाए पियाए, ओकर दिमाग जानते है जैसे है। वो तो जानत ही, मगर का करबे यार। लेकिन ये है कि यदि आए तो कुछ न तो कुछ करबे करे। वो तो जौन बतउबे, वो करबे करब का। बिना बताए तो कुछ न कर पाए। हाँ। और जा, चला जा, लिया ले आवा भाई। गए लिया लाई, ओकर बाद अब देखा खेती बाड़ी धान तान लगावे का है, अगहन अरे काम तमाम आ गया है भाई, काम कमी नहीं ना। हाँ। खेती बाड़ी समय से हो जाए, ठीक है। हाँ। हाँ। जा लिया ले आवा, आज ये दिन, लेकिन लिया के लौट आया दिने भर। हाँ, तो जाते ही बस 2 घंटा में संझवा तक आ गया। हाँ, संझवा तक आ गया घरे जरूर। जाए फिर? हाँ, जा भाई, जा। अच्छा, चलो। जा। जा भैया ससुरारी, जा लिया लाई नहीं तो। देख के अखिया में कजरा मरल सरसी ओरिया नजरा। और साहब, साहब, रोवत? जय राम भैया। जय राम। रोवत नहीं है। हाँ, तरे मुड़िया कहे रहे? अरे बस ऐसे यार, कुछ सोचत रहे। का सोचत रहे? अब पसीना से लथर पथर भा, सोया ऐसे चला जाएगा? नहीं यार, का है तोरे दीदी यहाँ नहीं नहाए धोए 2-3 दिन होइ गया, तो खेती बाड़ी बहुत काम होता है। का यार, कितना गंधा। हम कहे जाए लिया लाई, कुछ ना तो खाना पीना बने, खवइहैं, नहवइहैं, धोइहैं तो। और ना रहे के नहुआ होत रहा? हैं? हाँ। तो अबे तक ठंडी रही, नहाए लेत रहे। ठंडी में ऐसो न नहात, जौना काम चल गया था, पसीना बात नहीं मारत। ठंडी ना रही के नहुआ होत रहा? तो हम महीना महीना नहीं नहाए। अरे, तो यहाँ आए। वही बात ना, मछरी उछरी मारा था का, जाल ओल रखे? नहीं, वो नहीं, पापा जात ही मारे। अच्छा, बड़वार मिलत है? पता ना, हम न खाई, न पी, न हम जानी। खाता नहीं? नहीं। तब बताओ। पानी उनी पीबे? ना, पानी उनी न पिए, उनका कहाँ बाटी बताई दिया, जौन आप बहुत देर हो, शाम तक हमको पहुँचे रहा, देखा था भगवान नीचे आई गया। अच्छा, ठीक है, रुको, बुलाओ तो। हाँ, तो बुलाई दिया, कहे तैयार हो, बुलावा ना, कहे तैयार हो, आए हैं लिया जाए। ठीक है, हम जाके लिया जाए। हाँ। अरे भैया, तैयार करा यार। और सैया? ठीक है। तो हैं? खातू वातू नहीं का? का? खातू वातू नहीं का? बहुत दुबराई गए। खाई थी। अच्छा, ठीक है, चला अब चली घरे। चला। चला। जाता है? हाँ, चलता ही। जा, चलते हैं। ठीक है, जय राम। चल। ए भैया, रुका, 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 रुका। हाँ, का हो बेटा? मऊ भैया, चला। कहाँ चलबे? अगवा तनी छोड़ देवा। बस, अगवा, बैठ। हाँ। दिल दे। सब कैली चली। उतरा यार। ए सैया, ए सैया, का भा? थोड़ा मुत्ती कैली चलता है। हैं? मुत्ती कैली। लखू साइकिलिया, हाँ, इधर आ जा। पेशाब के आई आवत है। चाची हो। चाची हो। का बा? का भाई? हम ही चोर। का? चोर ही। तो? हम एक साइकिल ले जाई। बहुत चोर है। बहुत मजबूरी में फंसा ही। चोर है यार? बहुत मजबूरी में फंसा ही। चोर है यार? ले फिर। हमका कुछ दे दे। कुछ ले। खाए ना है। ई ना निकरती है। हाँ, रहा दे। ले। ले, ये ले ले। पैसा है? हाँ बा। ले, सब ले जा। साइकिल भी ले जाए? साइकिल भी ले जाबे? ले जा, ले जा। सब ले जा। चला। हाँ, साइकिलिया? का? साइकिलिया का है ये? साइकिलिया जौन सथवा ना रहे ने। अच्छा। वो सब लइ गए। के आओ लइया चिन्हत हो? जौन सथवा लिया रहे हैं। उतर गयो ले, अरे राम हो। तू पागल। अंगुठिया लइ गया, कनवा क सोनवा क लइ गया, साइकिलिया लइ गया। 50,000 चूना लाग गा ना। पैसे परसियो तो है। मारू बियाह दिहु, बहिना रस्ते से निपोरा पटावे लगे। अच्छा, चला, अच्छा, रोवा ना, रोवा। रोवा ना, अब ना कहब, अब ना कहब। चला, हेराइए, हेराइए, चला। अब रोवा ना भाई, चला, चला। अब भाई, आज बाबू बिगड़बो करी। का? बाबू बिगड़बो करी है, साइकिल हेरवाए है। दुइ बात हमहू के सुनऊ। हाँ। जा घर। आओ बाबू। आ गया? हाँ, आ गए बाबू। अच्छा। लिया लाया? हाँ, लिया लाए। अच्छा, अच्छा। साइकिलिया वाइकिलिया का होई? अरे का बताई बाबू। का भाई? अरे जवन मेहरारू है, हाँ। साइकिलिया खड़ी कई के, हाँ। हम चला गए पेशाब करे। अच्छा। एक ठे लड़का ज्यादा उमर का ना रहा, 14-15 साल का रहा है। अच्छा। उ रस्तवा में रोवत रहा, तो हम बैठाए लीन है। हाँ। कहे, "भैया, लियाए चला थोड़ी दूर।" हम, अच्छा। लियाए लीन, ओके बाद में पेशाब करे उतर गए। हाँ। ओके बाद ए बौलंडी मेहरारू खड़ी रहे हुई, हाँ। उनका चूतिया बनाए, कहिस हम चोर ही। हाँ। हमका जवन हो दई दे रुपया पैसा, साइकिलियो दई दे, का कहीं भैया लइ जा, लइ जा, लइ जा भैया। साइकिलिया रे भैया, ई तो घरे लुटवा ले, कहाँ के पगली है एकदम, अब का बताई, साइकिलिया लइ जा, और का दिही? अरे झलवा उलवा, ई अंगूठी अंगूठी सब निकाल के सब दे। ओहो, ई तो बड़ी पागल है, ई तो घरे लुटवा ले, कौनो दिन एकदम बर्बाद कर दे। एक आदमी जानो रखावत रहा। अब एक आदमी रखावा, के रखावे? हाँ। हम खेती बारी न जाए तो हुआँ न देखा जाए। और तू जौन बा न कमात, कैसे गुजारा हो? हाँ। एका के रखावे? हाँ, उहे बात ना, का कीन जाए, इहे आज खनवा, इहे दुइ रोटी बने खवाए। खनवा देखा कैसे का करत है। हाँ। कि हम तो कहीं सुधर जाए, लेकिन और बिगड़तिन जात है, ठीक नहीं। ई दुइ मर्द इकट्ठे बा है ना, हाँ। बैकल और पड़ जात है। हाँ। अब कौनो बतियो कहा करे रे बोलत, सुनत है। अरे, अब का बताई, एक महतारी बाप हमसे झूठ बोली है। हाँ। हाँ, नहीं ते जाने होई तो थोड़ी तो हम करी तैसे। अब बियाह होइ गया है तो पारे करे का, का कर गया? हाँ। तो चला ठीक है, हाँ। अब तो संतोष करे के पड़े, अब कहानी कहाँ के यार चोर सारे के नहीं पता लगाई तो कहे। का आदमी अब मिले तो मालूम पड़े ससुरवा। हाँ, अब का बताई। अरे ये 2000 रुपया क्यों ना, 2-3 हजार हाँ, रुपया। लागिन के साइकिल हमारे ले गया। झालो कहा कहा दे दी। अरे सब दे दी, जितना ओकरे रहन सब रुपयो जो रखी रही 10-20 ना, उहो दे। हाँ, उहो दे दी। हाँ। हाँ। चली देही खाना वाना बना है। ई का होत बा? ए, ई का होत है? हाँ? तपता तापत ही। अरे तू पगलाओ, तपता जौन ठंडी में तापा जात है। का? ठंडी में तापा जात है। सब बाहर के तापा है, हम का मऊ तापी? जा देख पागल है बाबू हो। हाँ। अरे रहा चाहिए आवा। थोड़ा घर रहा था, थोड़ा देखभाल करो, अब देखा तपता बाहर के तापत है, घर दुआर फूकी। अरे हमका का पता भैया, हम तो बैठा रहे घरवा में। कई बार के, अरे ई तो घरो दुआरवा ऐसे कौनो दिन फूक जाए, केहू न देखे। ई तो बड़ी एकदम ही पगला है, अब तो पहलवा को ठीक रही, एक दिमगवा हरदम सनका चला जाए। ई नैहरवा चली जा तो और बेकार होइ जा। यार, ये का बताई भैया, ये का हाल, ई तो बड़ा गड़बड़ है, एक तो हरदम रखावे परे के रखावे। ई सब तापा जा ठंडी ना। पगला रहत हुआ, अच्छा रोवा ना, चला, रह दे बाबू, चला। अच्छा, रह दे। चला, अच्छा, रोवा ना, रोवा ना, रोवा ना। ठीक है भैया। रोवा ना, चला। जा, अच्छा, पानी वानी लेके आवा। हाँ? पानी वानी लेके आवा। ठीक है, जा। हाँ, जा लेके आवा। का बतावे ससुर कई। पनिया लाओ। खाना ले, दानवा पनिया। तू दाना आया? अब ला पनिया। ई पानी आके पिए के लाया है? हाँ, ई चबा ले। अरे भैया। अरे बाबू, देखा था? अरे, ई कसक पगला, ये एकदम ही जैसे नैहरवा गए, सबसे कुल उल्टे काम कर दिया है। अब एकरे पीछे ज्यादा दिक्कत हो गया है भैया। दिक्कत है ना, बताओ भैया। अरे, अब ये इतने में पेट भर गए। अरे बतावा। चाउर लेके आए, पानी दाना कहे तो चाउर और पानी लेके आए भैया। सब चीज हमरे घरे भरा धरा है, गुड़ धरा है, चीनी धरी बा। का कहा थे कि चबैना लाई धरी है, ले कि पगली चाउर देहे बा, इतना दियली कि पानी एमन काने में डावे के है कि पिए के बा? ओ, बहुत तेल लेके आए हैं, काने में डावे को। अरे, अब का बताई भैया, ई तो एकदमै पगलाइ गए। अरे, थोड़ा एका दाना रखा रहन घर में, पानी लोटा कहीं लावा जात है। का? पानी लोटा कहीं लावा, ई काने में थोड़ी डावे का है, पिए के बा। हम ना लाउबे, जा। ले, अब लउबे न करी। अच्छा, जा, अच्छा, धरा, हम पी लेब खुदे, ले, ले जा। जा, पगली। जा। भैया, जान बचावा। जा तू। का बताई है? हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार। आप लोग कैसे हैं? उम्मीद है कि अच्छे होंगे। और मेरा वीडियो कैसे जा रहा है, आप लोग कमेंट करके जरूर बताइए। और भैया लोग, जो हमारे साथ हो रहा था, आप लोग ऐसे मत करना, क्योंकि घर के पति ही साथ देते हैं, चाहे अच्छा हो इंसान या बुरा हो, कैसे भी हो अपनी पत्नी, लेकिन जैसे मेरे पति ने साथ दिया है मेरा, वैसे आप लोग भी आपके अपने पत्नी को साथ देना। हाँ भैया, अरे जवन आज ही पागल मेहरारू हो, चाहे जैसे हो, बियाहे के बाद भैया छोड़े ना, ओकर साथ निभाया भाई, सात फेरा होत है। हाँ, नमस्कार भैया, अरे। Bye bye.